Hello guys, welcome back to my YouTube channel. तो अभी फिलहाल में नहा धो के घर से निकले हैं दोस्त, अब जा रहे हैं वीडियो बनाने के लिए। देखते हैं कौन कौन हमारे दोस्त मिलते हैं, फिर अपने दोस्त को साथ लेकर चलते हैं वीडियो बनाने के लिए। तो वीडियो में भी बने रहिए, चलते हैं आगे की ओर। तो देखा भैया, रास्ता में का होता, बना रहा भाई लोग वीडियो में। तो ये रहा यार रास्ता, जौन कि इधर से जात ही। तब देखा कहाँ पे मिलत है, नीम के पास मिलत है कि आरसीसी रोड पे। तो भाई लोग, नीम के पास बस पहुँचे वाला ही, वह देखा, दिखाता है, दिखाता है दोस्त। तो बस यह मिले खातिर आई चुका ही, देखा का रिएक्शन होता है दोस्त से मिले के बाद, कौन रिएक्शन मिला था। तो यह देखा फिलहाल में। का भाई? भाई। चली जाए वीडियो बनावे। चला। साइकिल खड़ी के का आते? चला ठीक है। तो यार जाता है साइकिल खड़ी करे। अब साइकिल खड़ी के गई है तो फिर वीडियो बनावे जाबे। देख ला भैया, रंगदारी वाला गाना सुनत जाता है, देख ला। तो बिल्कुल सब जने सुना, सब जने मौज मस्ती में रहा, कौनो दिक्कत वाली बात नहीं है यार। सब जने मेहनत करा, सब जने आगे बढ़ा यार। देखा, जिंदगी में केहू से डरे के नहीं ना, समझत हा? पहली बात तो अगर डर गया तो समझ ला कुछ नहीं कइ सकते अपने जिंदगी में। डर के आगे जीत होत है। अगर कौनो काम का शुरू करे के बरे सबसे ज्यादा का होए चाहिए अपने अंदर? टैलेंट, वो भी केथा के? बोले के टैलेंट। अब जैसे या देखा हमार भाई या नित्ती, इनके अंदर बहुत ज्यादा टैलेंट है बोले के, जान ला, बहुत ज्यादा टैलेंट है। तो रुका फिर, बना रहा भाई लोग वीडियो में, तब तक आवे, आवे फिर चली यार वीडियो वीडियो शूट करे के लिए। तो या देखा यार, चिल्लर पार्टी यहाँ जुटी है खाड़ा कूदे के लिए। तो एक दूसरे से कंपेयर करता है कि देखा के आगे जात है, के पीछे रहत है। तो या देखा एक जने कूदेन। अभी तो भैया समय समय की बात अटे, समझत हा, देखत हा। तो यह देखा यार, आ चुका है हमरे दोस्तों भाई, साइकिल खड़ी कई के। यह देखा, का से यार साइकिल खड़ी कई दिया का? हाँ भाई, खड़ी करी ना, चली। चला। तो चलत ही यार फिर वीडियो बनावे, तो आगे मिलत है यहाँ सब जने का। यह देखा, ये भैया इनके हमरे दोस्त के चाचा ही, जात हैं कतौ। अब कहाँ जात हैं, अब एक आध भैया नहीं जान सकत ही। का हो नितिन, मिलिहे कि नहीं यार? तो चला ठीक है भाई, बना रहा। तो फिर भाई चलते ही खेते में, एक जने और हैं दोस्त हैं, तो उनके लगे फिर मिली थी। तो देखा का रिएक्शन होत भैया वीडियो बनावे के लिए यहाँ। चला ठीक है, वीडियो में बना रहा भाई। तो रिएक्शन देखा भाई हमरे दोस्त के, और एक जने हमरे दोस्त के बाबा ही। देखा का होत है रिएक्शन, एक दूसरे से कंपेयर होता है। हाँ। सुपारी हाथ में लेके रहे हैं। अब देखा एक दूसरे से का होत भाई लोग। तो फिलहाल जात हैं, कहत हैं घरे में हैं, घरे में हैं। का कहत हैं हो? कहत हैं हम सुपारी नहीं खाते, चूना खाते हैं। चूनो को हवा जात का यार? अरे यार, तो भाई कमेंट बताया, चूना खावा जात कि नहीं यार? कहत हैं हम चूना खाई थी यार, हम दुनिया में नहीं देखे बाटे कि सुपारी या कौनो औरो ओथा में चूना लगाए खात हैं, लेकिन बाबा तो यार कहत हैं चूना अकेल हम खाए ही, हाँ। तो बताया कमेंट में, चूना अकेले खाई जाए कि नहीं यार? ये अंडा, अरे वो डंडा कहाँ लेके घूमत है यार, का? डंडा ऐसने ले आए रहे। हाँ? ऐसने ले आए रहे। ऐसने लाए रहा। लेकिन एक बात माने के परी दोस्त, एके अंदर, ई लौंडे के अंदर इतना बोले के टैलेंट है यार कि बहुत ज्यादा यार टैलेंट है बोले के। तो यार देखा यार, हम यहाँ खड़ा ही अबे तो मान ल्या। तो एक जने और आवत हैं यार दोस्त यही, तो आवे तो यार उन्हों से मुलाकात कराई ब्लॉग में। तो सब जने भाई लोग बना रहा यार ब्लॉग में। तो देखावत ही एक जने और दोस्त ही आवत हैं यार। अबे रास्ता में बाटेन, वह बाटेन, मतलब काफी यहाँ दूर यार, यहाँ से दिखाई ना हमरे अंदाज से, ना दिखाई यहाँ से। आ दुई जने यार दोस्त ही हमार बैठा बाटेन। चला ठीक है यार, तीनों जने जात है उनसे मिले यार दोस्त से, देखी का उनके रिएक्शन होता मिले के बाद उनके सामने यार। चला फिर आपको दिखाई दिया, बना रहा यार। नितिन। एक जने दोस्त से बात होती है, देखा। हाँ, कहाँ है? क्या करता है? भाई नहीं तो यार, जाई ना कहते हैं। आवा फिर यार, पुलिया ला है बैठा ही। अरे हाँ, मैं का सो तू कहाँ कौन दुनिया में खोवा भैया? हाँ? आवा। का हाल है? अरे यार, तू बोलबो न करबे का यार? हाँ? चली? अरे आया, तुरंत चला आया ना। तो यह देखा यार, चिल्ला पार्टी तो बहुत जुटी है हो। सुने यार, तोहरे भाई की शादी होई गई यार। ए कल्लू, कल्लू, सुने कि तोहरे भाई की यार शादी होई गई यार। मेहरारुआ बड़ी गोर पाई गया है यार तोहरे भाई यार, है ना? जाना यार, तोहरे ढेर भैया। गोर पाई गया है यार। ला पकड़े रहे हैं। का पकड़ेगा? पंडित का वो दिन है कि ऊपर बैठ कर हमें बड़ा खतरनाक पकड़े रहन मगर। घोड़िया के ऊपर बैठ गए रहन। हाँ। तब? तब का फिर ले गए ना कुछ दूरी। हाँ। हमका कहत रहन तू बैठ ले, हम कहे नहीं दे देंगे तुझे। नहीं जरूरत ही है। चला आवा वहीं बैठ जाए। तो चला ना, के डराता है घोड़ी पे बैठे। चले ना फिर। चला। चली। हाँ? चली। चला ना यार। आवा चली जाए। लेकिन अगर मार दिए ना, तो यहाँ ला जौन तार गोली है दुई ठी। गाँड़ मांगुरी कह देबो के हम। केता में, केता में? तो देख ले यार भाई लोग, ई तो कहता है गाँड़ मांगुरी कह देबे यार। मतलब बैठबो करिए, कहता है कि गाँड़ मांगुरी कह देबा। अरे जब मारी तो का करबा भाई, मारी तो डंडवा है ना, डाल के उठाई दे भाई। हाँ, हाँ। आवा भाई, तोका सब जने के यार शुतुरमुर्ग के बिल दिखाई यार, बहुत भयानक बिल है शुतुरमुर्ग के। यह देखा, आवा दिखावत है, यह देखा, ई शुतुरमुर्ग वाली बिलिया भाई साहब जान ल्या। यह देखा, यह बहुत भयानक खोदे हैं भाई। यह देखा, कितनी मिट्टी ऊपर आ चुकी है। अंदर से सोचा पहले कितनी मिट्टी निकाले हुई शुतुरमुर्गा। अब देवा देखा दुई जने, या दुई शुतुरमुर्गा और आवत हैं इधर से। देखा, ए, तू सब आपन बिल बनाई ला दूसर। हमार बिल बहुत बड़ी क्या है? तोहार बिल बहुत बड़ी है, पीछे वाली? पीछे वाली है, आगे वाली। अब आगे तो बिले नहीं होत। अरे हम कह देब ना, नहीं होते तब। अच्छा, तो यह देखा यार, चलते ही जहाँ तोका अगले वीडियो में मिले रहे हैं पुल के अंदर। यह देखा, बताए नहीं आप सब लोग कि सुकून मिला था तो सिर्फ यही पुल के अंदर मिला था बस, और बाकी सुकून कतौ नहीं मिलते, जान ले। ए भाई, वाह, बहुत तगड़ी सुई पाए हैं यार। सुई? कहाँ बाटे? वह देखा ना। आवा दिखावा तो। आवा दिखाई दे। कहाँ? वह देखा। या देखा था? हाँ यार, कुछ सुई नहीं है यार। अरे भाई, इतनी सुई के के लगी हुई बे? आदमी के। अरे यार, इतनी सुई के के लग गई ना यार, कि गाँड़ में जान ले। आगे तो ना कहा, बाकी समझदार है यार। हाँ। चला ठीक है यार भाई लोग, तो वीडियो का यहीं पे एंड करते ही। तो आप सब लोग का नेक्स्ट वीडियो मिलबे। ऐसा यार सब लोग सपोर्ट करा भाई लोग कि यहू से अच्छा अच्छा हम ब्लॉग बनाए बनाए के आप सब लोग के पास शेयर करी और मेहनत करी। ठीक है भाई, तो वीडियो को यहीं पे एंड करते ही।